अरे मोरी मैया, का बताई, का करी? देखो, सोचेन ना कि चली अपने खेतवा में से पौवा भर मटर तूरी लाई और तनी नमवना उमवना बनाई थी, लेकिन का कही, एक्को फरई नाई है। देखा तो कुल पोपटाने पोपटान है वही। हे देखो दादा, एक्कौ नाई गदरान है, जाओ आग लागे। दुनिया देश के सबके जवन मटर फरा है कि काव कही, लेकिन देखा तो हमरे पोपटाई पोपटाई ऐसे जैसे लागत है अब गदराबे नाई करी रे दादा। का करी रामदेव, बड़ा सोच में पड़ गया बाटे। पूरा महीना बीता जात है, लेकिन मटर खाए का बदा नाई बे। पार साल रहा ही तवन छौंक छौंक कयस खावाई करा गए रहा सब लोगी कि काव कही, लेकिन इहे होए अगर अपने नाई रहती तो तरस ही जाए के परत है। दूसरे के दुआरे छिलका जो देख लियो ना तो मना लुबुर लुबुर करत है कि कब पाई कब खाई लियई। इहे हमरे रहा ही तवन सबका हम दिए, ऐसे ढकिया भर भर के मटर दिहन है पार साल, लेकिन हमरे नाई है ना। और ललकौ नाई पूछती कि अच्छा लाओ, का बता पौवे पसर दई दिए। बड़की जिज्जी के फरा हुई कम से कम 1 बीघा में मटर, लेकिन वनहू नाई कहीं कि अच्छा ना हुआ दखिनहा तो यक्के दौरी लई लियाओ। का करी, पैसो नाई है एक्को ठू, और जियरो नाई मानत है बिना खाए। मना कहत है कि कहाँ पाई जाई, कहाँ खाई लियई तुरंत है। हाँ, और का बोलत है, आलुइयो नाई है कि तनी भरता वरता मीज लियई, खाई लियई। कुल बड़ी परेशानी। अब की का बोलत है, सलोनी के पापा एक्को रुपयो नाई दिहिन यह महीना महिया। कुल बड़ी समस्या। बुढ़वा हमार दहिजरक पूत हुआ छौंक छौंक मटर खात है, लेकिन हमें नाई पूछत है। अरे ए दखिनहा ए, देखा, एनहु भतार काटवा आवत ही, एनहु के बुआ वही मटर 10-20 समैया खूब फराए, लेकिन नाई कहियो पूछी है। सोचत रही कि मटर तुरत ही, चली हमहू ले ली पौवा पसर, आवत ही। कौनो सामान जब देख लिहैं, तब एने पीछे लाग जइहैं, कहे जुलू बुल्लू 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 बुल करा करत है। हाँ, जैसे लागत है सात पाँच में कहीं तब नहीं पेट भरत है। हमरे पे को तो कुल अकेले देखे के रहत है। आवत ही दाबे। अरे दखिनहा, का तुरत ही हो? वहीं से हम तुम्हें देखें तो बोलाई तो बोलतो नाई रही हो। का तुरत ही हो? का तुरब ललका जिज्जी, उखुड़ी गन्ना तुरब, मटर के खेते में बैठी कहिया, बताओ ई। हे मोरी मैया, ये महा त कुल पोपटान पोपटान है, अबहीं गजर मजर फुलान है, मटरवो नाई है, तो महा का तुरत है उ दखिनहा? का करी ललका जिज्जी, अब इहे कही तो अब सभे तमाशा लेई, लेकिन 2-4 रुपया ई केहू नाई देई। देखो, घर में एक्को बूजी भांग नाई बाटे, इतना परेशानी है कि सब्जी नाई बना हुई, 10 दिन होई गए। तो सोचन लाओ खेतवा में मटर बोए रहन, जाई देखी अगर पाई जाई तो तूर लाई और निमुअना बनाई मसालादार और खावा जाए लड़कन बच्चन सब है। लेकिन देखो भाई पोपटाने पोपटान है, एको मटर वही नाई गदरान है। हे दखिनहा, एक ठो बात कही, का बोलत है बड़की जिज्जी के, जौन पच्छू वाला खेतवा नाई है गन्नोक बगलिया, इतना मटर फरा है, इतना फरा है, पूरा लदौ भद। ना हुआ तो आओ चली वही गन्ना में के, और वही किनारे बैठ के तूर लिया जाए और तूर के लइके चला आवा जाए। और बड़की जिज्जी के बतायो ना, जानी नाई पइहैं। हाय रे मोरी मैया, बड़की जिज्जी ना बहुत बांजा हई दादा। अगर जो चला जावा जाई ना जान पाई तो मूड़े में कर एक्कौ बार नाई बचक है ललका जिज्जी हो। ठीक है, उनके खेतहरी में तो न सोचे वोचे। हमरे तो बड़ी डर लागत है जिज्जी, कहो कही। बे दखिनहा, तुहू अपना डरपोक बाटू, दूसरे के डरवावत बाटू। अबे देखो, तब की मुरई बोए रही, गाजर बोए रही, चुकंदर बोए रही, और सबसे ज्यादा नोच घसोट का मई ले ले गए ना, खाए ना, जानियो, गाँव में केहू नहीं पाई हुई। और ऐसे चली जाई गन्ना में, सब जाने बाहर भीतर गइन बाटे, और जाई तूरी कहिया पतिया बहाई दी गन्ना में, यहाँ खेतों में नहीं बहाई, और अचार में धइले लुकवा के लेके चली आई, केहू नहीं जानी पावा है। हे ललका जिज्जी, हमरे तो बड़ा डर लागत है दादा, हमार जियरा ऐसा दल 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 कांपत है चोरी वोरी के नाव सुनी के। बे तू ऐसा है ये बाटू, हमरे तो तनिको नाई डर वर लागत बाटे, जानू पकड़ जाब तो कह दिया वैसे आए रहन, हंसी मजाक में निकल जाई और नाई तो अपन धई धमकब जानू, वैसे जाई ले आई और बड़की जिज्जी के साथे जाई तो एक दू ठू तीन ठू पाई जाई लेके चली आई। ओतना नाई डराए वराए के चाही, जानी गाँव में रहे के हुआ तो ई कुल सीखे के परत बाटे। इनके खेते में का मुरई, मिर्चा, नेबुआ, अचार, खटाई, मुरब्बा, ई कुल सब सबके घर से मांगत हव, लइके जात बाटे। हमरे हियाँ से तो देखो, सभे आवत है, मांग मांग लेके जात है। हमहू केहू खेते में कर धनिया के पाती तो अपने में कर नाई खोटेन होई जिंदगी में, दूसरे में कर खोटेन होई। हाँ, और टमाटर वमाटर इतना फरा रहा, ऐसे जाई, का बोलत है, सजावा का झोरवा लेके भर के लेके चली आई। अच्छा चलो जिज्जी, तब जियरा पर तेज के चलित बाटे, लेकिन भाई तू ही संभारी, कोनो बात होई वही तो। हाँ हाँ दखिनहा, तू खाली हमरे संगे चलो, ठीक बाटे? तुहें तुरहु के नाई परी, हम तूर उर के कुल तुहें दई दियबे। अरे ललका जिज्जी, ई तो हम तो जानी ना कि झूठे कहत बाटू, लेकिन बहुत फरा है जिज्जी, इतना तुरवाई दिहू ना कि 2-3 दिन चली हमरे तो ई। बे ये दखिनहा, तू तो झूठे डरात बाटू। जानू बेका, चलो धई दियो घरे, छौंक बघार के खाओ, 1-2 दिन में नाई, यक्के जुनिया में का खतम कई दे, बिहान फिर आवा जाई, दूसरे कोने से तोड़ा जाई। और चलो मोटका जिज्जी यहाँ बैठा जाओ, बतायो ना, कबो सांस ना लिहो। या ललका जिज्जी, एक ठो बात बताई, ना हुई तो लाओ गौवा महिया ई दूसरे घरे बताई दिया जाए कि हो बड़की जिज्जी हो, तार मटरवा फलानी तूर के लेके आवत बाटी, यानी चार गारी वही पइहैं, हमरे पाँव बचा रहा जाई जिज्जी हो, यानी अब गरियइहैं तो साथे गरवावा जाई जिज्जी के। अच्छा हे दखिनहा हे, यहाँ रोकब ठीक नाई है, नाई कहूँ जो बड़की जिज्जी टपक परी ना तब जान लो बहुविध गरियइहैं। चलो भाग चला जाए। या भतरा काटौ लोग, दलिदरा लोग, अगर नाई आटत हुए दहिजरुक पुतौ लोग, तो जाओ भीख मांगो खाओ कि कहूँ डाका परबाओ। अरे बड़की जिज्जी, का होई गे दादा, का गरियाए ढारत बाटू अकेले अकेले? अरे हमार बहिनी, गयन बाटे गुदुरी खेते, ठीक बाटे, बोझ भर लइके आयन बाटे झोंगटा गुदुरी कहिया जानियो, दकाई कहाँ का दहिजरा के पूते लड़ी के आओ, दकाई कहाँ भतार काटिन मेहरारू आई हमार बहिनी, ये समियर नुकसान करी है कि काव कही हमार बहिनी, जो जान पाई त ना, तो पकड़ के उनके करेजवा फाड़ हारी तो वही लागे, बस वनहू का जनती। हाय रे हमार मैया, जाओ दादा, ई तो आदत नाई नीक है। ई तो अपने गाँव महिया काव कहे राम दे डाका परी परी है भतार काटिन। दकाई के आई तोहार गुदुरिया तूरी लई गई जिज्जी हो। भागो, इहो कौनो भरा तरीका हुए? का होई गे ललका जिज्जी, का होई गे कि एकर काव के उठाए ले गे दादा? अरे हमारे बहिनी, बड़की जिज्जी के केहू मटर तूर लई गे खेतवा में से, पूरा गुदुरिया सत्यानाश कई दिहिस। हाय रे मोरी मैया जाओ, आही रे दादा, का बताई, मेर तो नाई करे के चाही। अरे हमार बहिनी, अब हम पानी पी पी के गरियाइब, हमार दिमकवा चढ़ी गा है। अब हम पानी पी पी के गरियाइब, वही लगे दहिजरा का पोते न कहिया। हे जिज्जी, रहाई देव, केहू दहिजरू पुतऊ लइके गइन होइहैं, तेकरे नाई आटा है, नाई आटी जिज्जी हो। यानी अच्छा भूज कहिया, निमोना मोना बनाई कहिया, और सब्जी उब्जी में डार के खाइन होइहैं जिज्जी। चुपाई मारो। आई नाई हमार बहिनी, चुपाई नाई मारा, भर्ती लगाए है ई खेते में जाने। चली तहे बिहाने से रखाई त जाऊ जानी पायन केहू कहिया। तो पकड़ के पट्टा उखाड़ आरा मुड़े के, बस वनहू का जनिहैं हम। हम बहुतई खराब है, वो बहुतई नीक है। अरे ललका जिज्जी, कुछ कहू तो नाई है बड़की जिज्जी से? अरे चुप रहो, भला भा नहीं कहे। का खुसुर खुसुर करत बाटी ललका दखिनहा? हे जिज्जी, उहे बड़ ललका जिज्जी से बतावत रहनी कि जात रहन